ई अगर अवधी शब्द मनई पकड़ि पावे कि गोसाई जी काव कहिन, तो रामचरित मानस समझे में बहुत मदद मिलि जाई। तुलसीदास जौन भाषा लिखिन, जौन अवधी व लिखि गए, ओकर शब्द 500 साल बीता, तो 500 साल में कई शब्दवे बदलि गए, और कई जगह शब्द नाहीं बदले तो उनके अर्थवे बदलि गए। तो इहे कुल हम धीरे-धीरे आगे बताइब एकरे बारे में कि रामचरित मानस के अवधी के शब्दन के ब्यौरा। अब पहिला शब्द जोने पे हमार नजर परी और अटकी, उ रहा लय। लय माने मनई अब समझत है कि लय में गावत हैं, सुर में गावत हैं, तो ई संगीत उंगीत वाला कुछ मामला होई। लेकिन लय के बीसन ठू अर्थ अवधी में है, और में दुई अर्थ में गोसाई जी लय के इस्तेमाल किहे हैं रामचरित मानस में। एक लय तो जोने में लौ लागे कहत है कि भगवान से लौ लाग गए, जुड़ि गए तार उनसे। और दूसर लय अरण्य कांड में लिखिन हुए। जब जंगल में रहे राम, लक्ष्मण जी और सीता जी, तो वह समय जब मारीच आवा और सोने क हिरन बन के और राम ओकरे पीछे गए, तो जब ओका बाण लाग, तो उ बहुत जोर से "हा लक्ष्मण" कहि के बोलिस। सीता सुनिन, उन्हें लाग कि राम कोनो संकट में है। और लक्ष्मण से कहिन कि तू जाओ, लक्ष्मण जाए के तैयारे नाहीं रहे। तो सीता उन्हें ओके ऊपर बिगड़ी रही। फिर ओकरे बाद लक्ष्मण उनसे कहेन, गोसाई जी चौपाई लिखे हैं कि भृकुटि बिलास सृष्टि लय होई, सपनेहुँ संकट परै कि सोई। मने जे आपन तनी सा नजर घुमाई दे तो दुनिया तबाह होइ जाए, सत्यानाश होइ जाए, सब बर्बाद होइ जाए। तू ओका कैसे सोच सकत हिउ कि ओका सपनेउ में कोनो संकट आई? उ तो अइबे न करी।